देख लिया बाबा, अब्बे कहत ही तोहरे मुँह लखत है, ना तो बैन का हम। बच्चा, बच्चा शांत, बच्चा। अरे क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, क्या भरोसा। ए, गुरुदेव! अरे गुरुदेव नाहीं बच्चा, गुरुदेव, गुरुदेव। हाँ? हाँ बच्चा। हमरे तौबो ना करत बा। का कह के बोलाई? गुरुदेव। गुड़देव? अरे गुड़देव नाहीं, चीनी देव। कहत हई गुरुदेव, गुरुदेव। अरे तब तई ना रहा। अच्छा, गुरुदेव। हाँ, हाँ, गुरुदेव। हाँ, गुरुदेव। लेकिन बच्चा, तू हुआ के? अब ये मेर भेस का बनाए है, काहे का? अरे बाबा। हाँ? हम बलात्कारी हैं। हाँ? हाँ। बलात्कारी? हाँ बाबा। ये का बलात्कार किहे है बच्चा तू? बाबा, एक ठे कुकुरी बलात्कार। अरे बाप रे, बहुत सार महापापी बा। अरे तो बच्चा, ई कवन मेर भेस बनाए लिहा तू? अरे, सब बाबा चला जात है जेल, हम इहे लिए बदल लिहन भेस। अच्छा। हाँ बाबा। आधा नर आधा नारी है ये। हाँ। हाँ। आधा मेहरारू आधा मर्द। अरे तो बच्चा, तू हमार चेला बन जा। अरे बाबा, हम केला बन जाब, तोहरे भूख लागे, खा लेबा हम। अरे केला के बात ना करत हई, चेला के बात करत हई, शिष्य के, शिष्य के। अच्छा, शिष्य के बात। हाँ। अच्छा। बनबा बच्चा हमार? हाँ, हाँ बाबा, बन जा, तो बन जा। चला फिर बच्चा, कुछ भजन वजन जानत है? बाबा, भजन तो ना जानित हम। तब का जानत है? अरे बाबा, हम आँख मारे जानी। अरे, एक तो बलात्कारी, दूसरे से तू कहत है आँख मारे जानित है। हाँ बाबा। और कुछ ना आवत तोहरे? आवत है। हाँ तो पेटीकोट बाबा। हाँ गुरुदेव। अब हमहू तुहू होइ गए साधु। अरे गुरुदेव, अब हमहू तुहू साढ़ू होइ गए। हाँ, साढ़ू ना, बहुआ होइ गए। तो पेटीकोट बच्चा। हाँ बाबा। अब हमरे सब संत होइ गए, संत। हाँ बाबा, अपने सब अब लंठ होइ गए। अरे लंठ ना है बच्चा, साधु महात्मा संत ई होइ गए हमरे सब। अब हमरे सबका कच्च बच्च से बिल्कुल दूर रहे के बा बच्चा। अरे बाबा, आओ चली बाजार। ऊ का करे बच्चा? 4 किलो मछरी लावा जाए। हाँ। और बनाए खावा जाए, तब चला जाए। अरे तोर आदत ना सुधरे बच्चा, ना सुधरे, सुधार ले आदत। अब ई कुल ऐसे दूर ही रहे के बा। हाँ बाबा। हाँ। अरे बच्चा, ई मछली बहुत गंदी चीज होत है, यहमें बहुत कांटा होत, कांटा, ई खाए ना जात। अरे बाबा, हम ओस ना खाब। तब क्या खाबा? हम चप्पल पहिर खाब। हाँ, तो चप्पल पहिर खाबा तो हमें कांटा न गड़े का? अरे बेवकूफ, ई सब छोड़, हमरे सब संत होइ गएन, हमरे सब प्रभु की तरफ चली, उनके गुणगान करी। अब ई सब कच्च बच्च वाले पे ध्यान न धरी बच्चा, ई काम करा। अच्छा बाबा। अरे बच्चा। हाँ गुरुदेव। अब हमरे सबका गोस, मछरी, दारू, अंडा, सिगरेट, तमाकू, ई सब कइ दिए के परे बंद। अरे, ई तो मिला दंड। अरे, दंड ना है बच्चा, यह आगे चल के हमरे सबका काम दे। हाँ। हाँ, भक्ति लाइन में आवा। अच्छा। भगवान में आपन ध्यान लगावा बच्चा। अच्छा। हाँ बच्चा, तो बच्चा, ई बार रखाए, ई दाढ़ी रखाए, ई मोछ रखाए, ई जटा रखाए, केहू साधु नाय होइ जात बच्चा। समझत है ना? ओकरी ताईं भगवान के वास करे के पड़त आत्मा मा, भाव उनके लावे के पड़त है। अच्छा, ई बतावा बच्चा। हाँ गुरुदेव। कुछ चौपाई उपाई जानत है? हाँ बाबा, जानित ना। हाँ। हाँ, खटिया, बेड, और तकिया, रजाई, गद्दा, कुल जानित है। अरे, एका नाय कहत ही बच्चा, रामायण के चौपाई जानत है कि ना? कुछ भाव भजन जानत है? बाबा। बच्चा। जानित तो बहुत हम, लेकिन पता ना कैसे कहि जात, हम ना समझ। अच्छा। हाँ। तो तुमका लाइन पकड़ाई है। हाँ, लाइन पकड़ावा। तो सुन ल्या, एक चौपाई हम गावत हई। अच्छा। और यही के अनुसार तुहूँ गावे के पड़ी। ठीक बा, ठीक बा। ठीक बा ना? हाँ। तो सुना फिर। ठीक। अरे राम राम कहू, अरे राम राम कहू बारंबार। औ गिरी पसेरी फूट नगारा। यही मेर कही जात है। तो? हाँ, बेवकूफ। हाँ बाबा। सुन। हाँ। अरे एक बाती, हाँ। अरे एक बाती, हाँ। कहवा बकलंदी। हाँ बाबा, हाँ बाबा, आइए, आइए। इज्जत चाहो तो राखो रंडी। हे ससुर, तू कब सुधरबा, बेवकूफ? तब बाबा? तब बाबा, तब बाबा। अरे बाबा, काव करे तू, काव घोट पिया दिए? कुछ भजन वजन जानत है कि ना? जानित का है तो ना? भजन सुनावा। ए लड़की आँख मारे। चुप। ई भजन या? तब बाबा जौन जाए तो गाओ। अरे भजन राम का नाव हमें आवे चाही, राम का नाव। अच्छा, राम का नाव। हाँ। तो बाबा बतावा ना, तबे हम जानब। बच्चा, ई तो रही चौपाई वाली बात। हाँ बाबा। अरे भजन वजन जानत है कुछ? हाँ बाबा, जानित है। अरे वो भजन गाया जौने राम का नाव रहा है। अच्छा, राम का नाव है। हाँ, हाँ। अच्छा। तो जानत है? हाँ। तो गावा फिर। ओ कहाँ जाई राम हो, कहाँ जाई राम लइके जुल्मी जवनिया, कहाँ जाई राम लइके जुल्मी। चुप बेवकूफ। का भाई बाबा? अरे ई भजनिया हाँ। कि जुल्मी जवानी गावत है, इतना जवानी चढ़ी बा तोहरे। चला केहू दरवाजे चली सब। अरे बाबा। मरबा तू, बेइज्जत करा दे। जवान जवानी तो रहे। जवानी रहे। हाँ बच्चा, यह एक ठी झोपड़ी देखात बा। चला देखी केहू जौन बा अपने सबका साधु महात्मा जाने माने वाला होए तो कुछ मिले जरूर वही दरवाजे पे। हाँ बाबा। हैं? हाँ। लेकिन भैया, तू आपन आदत सुधार के चले आ तनकी। सुधारे थे बाबा। हाँ, तो बस वो है, भक्ति लाइन में एकदम रहे। हाँ, भक्ति लाइन में है ही हम। आवा देखी फिर। अलख निरंजन। अरे दीदी, ढोकरकास आइन। अरे दीदी, दीदी, अरे राम, ढोकरकास। अरे दीदी, बाहर निकल। अरे दीदी, अरे दीदी, ढोकरकास आइन दीदी, ढोकरकास। अरे हरामजादा, अरे वो साधु। अलख निरंजन बच्चा। डरा ना। अरे वो साधु महात्मा हुआ, डरा छो। हाँ, हाँ, हम महात्मा होई, साधु होई, साधु। हम तो डरा गए। बताओ महात्मा जी, कैसे चले? अरे आयन तोरे दरवाजे कि कुछ मिले उले। अच्छा। कुछ भिक्षा उच्छा दिया भाई। अच्छा बाबा, ई बतावा। हाँ बच्चा। तू तो संत हया, ठीक हया। हाँ बच्चा। लेकिन जौन बाटे, ये कौन बाबा हुए? ये? हाँ। अरे बच्चा, ना जानी ये पेटीकोट बाबा, पेटीकोट। हाँ, पेटीकोट बाबा होई। बाबा बहुत संत देखेन, लेकिन हम पेटीकोट बाबा ना देखेन। अरे हाँ बच्चा, आवत रहन रही हमें पेटीकोट वाले बाबा मिल गए, ये कुकुरी के बलात्कार की। अब पुलिस से बचे के मारा बच्चा जौन बा, ये कुल पहिले ताकि पुलिस से बचा रही। अच्छा। हाँ, आधा नर, आधा नारी। अरे बाबा, जब ये आधा नर हुए और नीचे से नारी हुए, तो ये कैसे कुकरी के बलात्कार कर दिए? अब बच्चा नहीं पूछ लिया, अब हम का खुल के बताई, हम तो आई जानी। बताओ बच्चा, बताओ, आपन कहानी बताओ इनके सबका। हाँ, बताई? हाँ, हाँ, बताओ। चला अंदर में बताई। अरे हट, हमसे दूर रहो। अरे अंदर में चल, अरे बताओ। हमसे दूर अरे रहो। अंदर में जाए का करबा? बाबा, इनके देखत है। अरे बच्चा गलत न करा, आपन कहानी बतावा, कैसे तू भया ये मेर, ये का ये सब जाने चाहत है। अरे तो लइ जा अंदर, तब ना बताओ जैसे कह रहन है। अच्छा, कई के तब बताओ। हाँ। बेवकूफ। भौजी। का रे? हम कहा थे ना, भौजी वैसे पहरे हुई हैं। बाबा, जान लिया, अब तोहरे लिहाज जोगवत है। अरे बच्चा, जा द्या, एक अंड बंड मुँह बा, काव बताई, काव कही जात बा। बच्चा, हमरे तो बहुत जोर भूख लाग बा, कुछ धरे हो तो लावा द्या, बहुत भुखान है। अब काव बताई ये का? अच्छा बाबा, जौन बाटे तो बताओ, काव लिए जावा भाई, तो सबका दिया। हमें तो बच्चा भिक्षा चाही। और हमें ये लड़की चाही। हट, हट, पेटीकोटवा, हम तोरे साथे ना जाब। देख लिया बाबा। अरे काहे गलत करत है बच्चा, अपने साथे हमहू पिटवावे चाहत है। गलत ना करती बाबा। हम ये दे, ना, ना, ना। ले चले चाहत है सथवा ना। बच्चा एक काम करा, अब ये हम जात हई, ये नहीं जौन ले तो हम दे दे। जान लिया, सीधे चला जाया। ठीक बा, जात हई, हम तो जात हई। चला हो, आओ। चल भैया, लेके धोखा खा मारे। हम ना, हम ना, हम ना। अरे भाई। जा बच्चा, जैसे तोहार करनी बा, वैसे तू भरवा बच्चा। बाबा, भौजी बहुत नीक लागत है। देख लिया बाबा, अब्बे कहती तोहरे मुँह लखा थे ना, तब बहन का हम बच्चा, बच्चा शांत, बच्चा शांत। यस बा बच्चा, ये हमार अबहीं अबहीं चेला मिला है, ये नाहीं जान पावत है कैसे रहे के बा, कैसे सांसारिक सेवा में रहे के गाँव चाही। आए बाबा, जान लिया। बच्चा, एक काम करा, हमें तोहरे खिया से कुछ ना चाही, फिर आउब लइ जाओ। अब ये नहीं जौन लिए तौन दे देन है। अच्छा, ये लइके आओ। तब तू जा बाबा। हाँ, गरू गम्हीरे तब तू बाबा हट जा। हाँ, जात है बच्चा। इनका पेटीकोट खुश रहा बच्चा। इनका पेटीकोट निकालो। इनका, अरे भौजी, इनका पेटीकोट बाबा के, इनका अरे हमार तबीयत खराब हो जाए। एकर निमहुर गाड़ा खोल। हे भौजी, तबीयत खराब हो जाए। तबीयत न फबियत। अरे का काला नाग दिखाइया है तो ऐसे? अरे हम फंडवा कूच जा रहे हैं। अरे काला नाग दिखाइया है। अरे छोड़ दे भौजी। अरे आइया धरू। आ, आ, आ। बहुत हरामी आदमी। अरे जवन जवन साधु संत आइ जात ही। अरे राम हो। तो दिमाग खराब होइ गया।